भादों के चौथ अंजोरिया तो दिन दुपहरिया नु हो। भादों के चौथ अंजोरिया तो दिन दुपहरिया नु हो। हो सखी लिहले जनमवा गजानन आई शुभ घड़िया नु हो। हो सखिया लिहले गजानन जनमवा तो आई शुभ घड़िया नु हो। गिरिजा के भइले लालनवा तो पर्वत बीचे सोहर हो। गिरिजा के भइले लालनवा तो पर्वत बीचे सोहर हो। ललना घरे घरे प्रथम पूजनवा तो छवि अति सुंदर हो। ललना घरे घरे प्रथम पूजनवा तो छवि अति सुंदर हो। कोहो अम्मा, परसवे तिलवा चौथिया हुए, तिलवा उलवा मंगउबू कि ना मंगउबू? जवन डब्बा में तिलवा धरा रहा का होई गा मोटकऊ, वही के बनाई नाई लियतिउ। और केरसरवा पर से गुड़ा जवन आधा किलो लाइके धरे रहन, उहो तो वही धरे हुए, बनाई लिया। आधा किलो गुड़े में केका केका होए बूढ़ा? हम चढ़ाब कि बड़की दीदी चढ़इहैं कि ललका दीदी चढ़इहैं? अरे आधा किलो तोहरे सब जनी का कम बाटे। अब करियवा तिला कहाँ बा बूढ़ा? वह उजरका तो धरे हउ आधा डिब्बा, बिना करिया तिलक कैसे होए? हाँ जीजी, करियवा तिला तो मिया न होए, करिया तिला से तो पूजवा ही हुआ थे, तो बिना करिया तिलक कैसे बनाई लिया जाए? आई गई दोनों जनी हमार खपड़ी खाए, हम पैसा धरे हई, हमहीं जाई थी कमाए, कहाँ से हम लाए के दी तोहरे सब जनी का? कहूँ ई नाई ना, कहूँ ऊ नाई ना, हमरे खपड़ी खाए अउबू दोनों जनी। कोहा बूढ़ा, मनसेधुअन का कुल कमइहा तू धरती हा, त मांगइ केसे जाई? हाँ, हमरे कलुआ के बप्पा जिंदगी बम्बई कमाने, मुला एक्को पैसा हमरे लगे नाय पठौते। तुहिन का कुल दिया थे बूढ़ा, बटुअर बटुअर धरती हा, और कुछ लिए ताई मांगी थी त दिया तू नाय। अब की आए जाए भगवती के लूटू, अब की उनका जाए दियब कमाए, कमाए न जाए दियब। तब देखी त कैसे हलुअर हलियर धरा थू बूढ़ा। कमाए कमाए दिया त है तोहरे दोनों जनी के भतारे, त का हम खाई लियत हई? यही घर ही में कुल लगावत हई। मान थई बूढ़ा, जौन हमरे झिनकू के बप्पा कमात है खेती बारी में, तवन खाए पिए में लागी जात बा। मुला जवन छोटकनू कमाए कमाए बम्बई से पठावत है, ऊ रुपयवा तो धरी हुए। धान गेहूं बिकत बा, उहो तू ही धरती हा बूढ़ा। ओतना भूसा बेची महा हउ के 10 कुंटल, वहू के रुपयवा तू ही धैली हिउ। पैरा बिकान रहा 8-10 खरही, वहू के रुपया तू ही धरी हु। अरे जीजी, और तब और, हर महीना 6000 का दूधवा तो बिकात बा, कुल पैसवा आखिर चला कहाँ जात बा? तोहरे दोनों जनी कहे के मतलब का बा कि कुल पैसवा हम चोराए चोराए अपने बिटियवन का दे दिया थई? हमरे सब तो एका कहेन नाय बूढ़ा, एका तो तू अपने मुँहे कहती है। दिया ती हुआ बाई करबू बूढ़ा, तबे तो कहती है। हाँ, हाँ, दिया तो भइये है। काव कइ लेबू, काव कइ लेबू नानियो? काव ना कइ लेब बूढ़ा, सीधे हमरे सबका कुल सामान लाए के दिया। तिलवा चौथ आवत बा, और तिलवा चौथ का कुल सामान लाए के दिया हमरे सबका। का टहलिया तोहरे घरा करबे, त मांगे जाब दूसरे से। नहीं ताई एक ठो पियर साड़ी, साया, ब्लाउज, चुरिया, और चौथी पूजा के जितना सामान हुआ था वो कुल, और 5 किलो गंजी, और गुड़, तिलवा, कुल मंगाई दिया। लगभग लगभग वह वतना सामानवा हमरे ताई मंगाई दिया। खाली वह ब्लाउज पिसिया तिनची बड़ी ले लियो बस। ओ देखा, एनहन भतार काटिन दुई नौकर, जैसे तो हमरे लगे मनी ऑर्डर आए बा, दोनों जनी हमका गिनाई दिहिन, ई लाई दिया, ऊ लाई दिया। हर महीनवा उतै बा मनी ऑर्डर, बूढ़ा का कहबू तब? कान खोल के सुन लिया दोनों जनी, हमरे लगे पैसा वैसा बाय नाय, अपने अपने नैहरे में पाए वाए हुआ, धरे हुआ बटुअर बटुअर, त जाए के मंगाई लिया साड़ी वाड़ी। ये से हट जा दोनों जनी, हमार खपड़ी ना चाटा। देखत है रे दखिनाही, फुरे ना ना बुढ़िया के लगा पैसवा का। अरे जीजी चुपाई मारा, अबहीं कलुआ के बापा के लगे फोन करे रहे, त कहिन ही कि माई के लगे 10,000 रुपया भेज दिया थे, मांग लिहो और कपड़ा उपड़ा जाए के खरीद लिहो, गेदहरन ताए स्वेटर उटर ले दिहो और तिलवा चौथी ताए सामान खरीद लिहो, साड़ी वाड़ी अम्मा से कह दिहो ले दई है। ये बुढ़ंचा कहती है पैसा वही ना आई ना। एकरे माने बुढ़िया अपने सबके साथे गेम खेलती बा। अरे बड़की जीजी, लूडो ना, बिंजो खेलती है बूढ़ा अपने सबके साथे, बिंजो। राम धे जैसे गेमवा में ढिक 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 चलावत हिन गोलिये कुल मिला, वैसे हमार मन कहत है कि उठाई बंदूकिया और ढक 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 के उड़ाई दी बुढ़िया का। हाँ? तब अपने सब शांति से रहा जाए, जौन मन कहे तौन मंगावा जाए, खावा जाए, पहिरा जाए, ओढ़ा जाए। बुढ़िया के रहते बहिनी न खाए के सुख मिले और न पहिरे ओढ़े के सुख मिले, न कहूँ घूमे के सुख पउबू जीजी, एका पक्का जान लिया। तो का रे दखिनाही, आज रतिये भरे बुढ़िया के निमुकाई दी का? अरे बड़की जीजी, ई का कहती है, शुभ शुभ बोला। का शुभ बोली बहिनी, बुढ़ंती कब्बो अपने सबके बारे में सोचे बा? यही मारे हमरे गुस्सा ही लागत है। मर मर टहल करी हमरे सब, और उठाए उठाए दे देइहैं अपने बिटियन का। काम करा जीजी, जवन पुरनका तिलौना धरा बा, चला वही के बनाई डरावा जाए। का पुन्ना हिन थोड़ा आए, थोड़ी करियवो तिला धरा बा, हम देखे रहन। अच्छा चल फिर बनाई लिया जाए। अच्छा हे जीजी, तनी हे कोनवा मा आवा, बताई एक ठो चीज। हाँ का बा बताओ। बड़की जीजी हो, बुढ़िया के ऊपर हमरे कुछ डाउट हुअत बा। हाँ तो का करा जाए? करे के नाय ना कुछ बड़की जीजी, यही करा कि बूढ़ा के ऊपर बराबर नजर रखा जाए दोनों जनी। आखिर कलुआ के बप्पा 10,000 रुपयवा पठाइन, गए तो कहाँ गए वो रुपयवा? सही कहे दखिनाही, बुढ़िया गेम खेलत बे अपने सबके साथे। अब तो हम इनके ऊपर बराबर नजर रखब, देखी त ये काव काव करत ही है। चला जीजी, अपने सब बनावा जाए, अब बीचे बीचे आए आए झांका करा जाए, बूढ़ा काव करती है काव ना। हाँ चल, हियाँ से निकल चला जाए, जौने बुढ़िया के शंका ना हुए। अरे दखिनाही, गयो देख के आयो, बुढ़िया वही के वही बैठी बा, वैसे कुछ पता नाय चलत बा का माजरा बा। अरे बड़की जीजी, बूढ़ा के टेंशन छोड़ा, और भगवान श्री गणेश जी के ध्यान करा जानियो, उन्हीं का नाव लिया, उन्हीं बेड़ा पार करिहैं अपने सबके। सही कहत है दखिनाही, भगवान की ताई लड्डू बांधा जात बा, भगवान करे कि बूढ़ा कुल सच्चाई अपने सबके सामने आई जाए। एकदम सही कहू बड़की जीजी, बस यही बात पे श्री गणेश भगवान के कौनो बढ़िया सोहर गावा। हाँ बहिनी, चला भगवान जी के ध्यान लगाए के गावा बजावा जाए, जवन होए कुल नीके होए। उबटन से हउए जनमावा गणेश जेकर नमावा नु हो। उबटन से हउए जनमावा गणेश जेकर नमावा नु हो। हो आदि शक्ति गइली करैया सननवा, बना के एक ललनवा नु हो। हो आदि शक्ति गइली करैया सननवा, बना के एक ललनवा नु हो। सतयुग मा रहे दस हथवा तो मोरवै सावरिया रहे हो। सतयुग मा रहे दस हथवा तो मोरवै सावरिया रहे हो। रहे महेश्वर गणेश जी के नमवा तो सती के ललनवा नु हो। रहे महेश्वर गणेश जी के नमवा तो सती के ललनवा नु हो। त्रेता में रहे आठ हथवा तो शेरवे सवरिया रहे हो। त्रेता में रहे आठ हथवा तो शेरवे सवरिया रहे हो। रहे विनायक गणेश जी के नमवा तो गौरा के ललनवा रहे हो। रहे विनायक गणेश जी के नमवा तो गौरा के ललनवा रहे हो। द्वापर में रहे छह हथवा तो मुसवे सवरिया रहे हो। द्वापर में रहे छह हथवा तो मुसवे सवरिया रहे हो। हो सभी जाने ला गजानन परल नमवा, पार्वती के ललनवा नु हो। हो सभी जाने ला गजानन परल नमवा तो पार्वती के ललनवा नु हो। हो गावै सभी जन कलयुग में गुणगानवा तो करिहैं कल्याणवा नु हो। हो गावै सभी जन कलयुग में गुणगानवा तो करिहैं कल्याणवा नु हो। काजल, अबकी तू एडमिशन करवाबू ना? कहिया से चालू बा? सबका एडमिशन होए गवा। अब क्लासो चालू होएगा, पढ़ाई शुरू बा। हाँ हो सखी, एडमिशन तो करवाहिन का बाटे। हमरे पापा कुछ कहता नाहीं है। हमरे माई तो जनबे करती है तू कैसे है। अब उनसे कहे लागब, तब अब चार गाँव ले चिल्लइहैं, गुहार लगइहैं। चलत है अब अपने भैया से कहबे, कह दिया बाबू से कह दिया हमारे एडमिशन करवाए दी। का बा रे बहिनी, हियाँ का करता है तुहन? भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बताओ पिंकी बहिनी, भले है हो? हाँ भैया, हम तो भले हैं, आपन बतावा। आए रहनी मंदिरिया पूजा करे ही, जब बा काजल भेटाई गई तो हम कहे लाओ थोड़ी बात आई ली। तो पूछे लागिन कि एडमिशन करवाए काजल बहिनी, बाबू से कहिउ ना एडमिशन करवावे का? नाही भैया, अबहीं बाबू से नाहीं कहेन, बाबू कहियो पूछबइ नाहीं करे। अब भैया माई से कहे में हमरे बहुत डर लागत है। ए भैया, आज बाबू से कह दिया एडमिशन करवा दिए, पैसा जमा करवा दिया तू। क्लास वालास चालू है, कब सबके डहरे पढ़े जाए लागिन, नाहीं तो सब पढ़ाई देइहैं तो फिर बाद में पढ़ाबो ना करिहैं दोबारा। अच्छा ठीक बा बहिनी, तू पूजा उजा करके चला घरे, अबे हम घरे पहुँचब तो बाबू से कहबे एडमिशन करवावे की ताई। ठीक बा भैया। पूजा उजा करके जा, खाना वाना खाई लिया और तैयार होइ जा। अबे तैयार पैसा वैसा लै लिया और बाबू से कह के फिर चली एडमिशन तहार करवा दिया जाए। हाँ, हाँ, ठीक बा भैया, ठीक बा। ए काजल, अब तो खुश होइ जा, चला अब हाली हाली खाना वाना खा, तैयार होइ जा। जा अपने भैया के साथे एडमिशन करवाया आज, तो एडमिशन होइ जा तो दुनो जनी साथे चला जाए पढ़े। हाँ, हाँ सखी, ठीक बा, चला। अब धान वान त लागिन गवा भैया, मिल गवा बा छुट्टी, और खादी वादी डाल दिहन, दुई बोरिया यूरिया और एक बोरिया डाई, कुल मिलाए के डाई दे है कायदे से, और अबकी धान वान बढ़िया होए के चाहिए, और बाकी राम जाने। अब धाने वाने में बड़ी खर्चा लाग जात है भैया, और पहिले जवन रहत रहा, घरहिन के धान के बियरन परी जात रहा, और बढ़िया जरई तैयार होइ जात रहा, बैठवा दिया जात रहा। और अब तब आए भैया, जा 1000-2000 के धान खरीद के लेके आवा बियरन वाला, तब ओका डारा और खेत वेत बढ़िया के बनवावा। एक दाँय जोताई तो कुछ हुआ ना करत है, दुइ तीन दाँय का कल्टीवेटर करवावा और रोटावेटर करवावा, बढ़िया के खेत बनवावा, तैयार करवावा, तब कहूँ बियरन पारे, तो बियरन तैयार हुए, तब कहूँ जाके बैठावा। बड़ा मेहनत लाग जात धान वाने में, बड़ा खर्चा लाग जात। अब बियरन तैयार होइ जाए खेतन तो मनई गिना, मनई लगाए के धान बैठवावा, और तब के वका निरुआवा, और पानी वानी बरसिगा तो जान लिया भैया बरसिगा, नहीं तो चला तीसरे चौथे दिन वका चला फिर सींचा पाता, तब जाए कहूँ धान तैयार हुआत है। जितना ही नीक लागत है भतवा खाए में भैया, उतना ही ज्यादा मेहनतियो पारत है। लेकिन अब का करे भैया, अब खेती बाड़ी बा तो करक परबे करे, और खरीदहू को तो नाय पारत है, जवन बा अपने खेतन सब तैयार होइ जात है गेहूं चाउर। बाबू, हे बाबू। हाँ, का बा बचवा, कहा? ई कहत रहे ना बाबू कि पैसवा दे दिया दिया, जाई बहिनी के एडमिशनवा करवाए आई आज। अच्छा, एडमिशन होए लाग गे तहरन के? हाँ बाबू, एडमिशन तो कहिए से चालू भवा, बस सबका एडमिशन होए गवा, बस दुई चार के दहरा चाही बचे हुए। हाँ, तो लाई लिया पैसवा, जा करवाए दिया एडमिशनवा, हमा का बा? हाँ बाबू, वही कहत हई, हमरा पढ़ाई अब छूटी गवा, कम से कम बिट्टी तो पढ़ी लिए। हम तो कहत हई अभी पढ़ाइया तुहू कइ लिया, लेकिन तू मनता ही ना यहाँ, मार का जनी का कमाई के जोर मारे यहाँ। हम तो कहत रहे 2-4 साल और पढ़ी लिया, पढ़ाई वढ़ाई कइ लिया, तो फिर ओकरे बाद अपन कमा धमा जवन कमाए खोए। नाही बाबू, अब तुहिन अकेले कमवैया आहा कुली घर के, आओ घरो दुआर देखत है तुहिन, खेतौ बारी तुहिन देखत है, और अम्मा के देखत है हरदम बोलबे करत हिन, हमका ई कुल अच्छा नाय लागत बाबू। अब बहिनी पढ़ाई चाहती बा तो बहिनी पढ़ावा, अब हमार रहा दिया बाबू। अरे भैया, तू बिट्टी का चिंता करत है, बिट्टी तो पढ़बई करे, तो तुहू पढ़ी लिया ना, का भवा? अरे नाही बाबू, बिट्टी के एडमिशन करवाए दिया, पैसा दे दिया, लावा करवाए आई आज। तो पैसवा आज देवाई दी तोहरे माई से, ले जा एडमिशन करवाए आवा। हाँ बाबू, आज ये पैसवा देवाई दिया तो जाई एडमिशन करवाए दी, अब यहाँ से पढ़े जाए लागे बिट्टी। अच्छा ठीक बा, तो फिर जा नहाए धोए के तैयार हुआ, और बिट्टियो से कह दिया तैयार हो जाए, हम पैसा के इंतजाम करत हई। ठीक बा बाबू, पैसवा मांगा माई से, आओ हम जाते तैयार हुआ भाई। का करी यार, हम तो सोचे रहन कि अपने तीनों बेटवा के पढ़ाउबे खूब, जितना पढ़िए उतना पढ़ाउब, और लेकिन तो भैया यह समय आएगा कि हमरे उतना बल ही ना आई ना, उतना पैसे रुपया ना आई ना। मलकिन, या मलकिन। हाँ, का बा बतावा, का बा मार नरी फारे लागे सुबेरे सुबेरे? आज या मलकिन, अब भड़कत का वहाँ, अब खटिया बैठा तो बताई। हाँ ना लिया बैठ गए ना, बतावा का बा? अरे मलकिन, अबहीं खाए पिए ना आया कहाँ, इतना गुस्सा आवत बा? अरे जब तोहरे कुली घरे वाले के जाती कुछ खाए पाउब सुख से तब बता खाबे। जाई जने घरे महा तई जने हमका भुजाइन वाले तो हाया। अब बोलते नहीं का बा कि मुँह सीली उठा तो हाय। अरे हम ई कहत रहन ना कि पैसवा वही दिना जवन लाए के दिहन है, वही में से कुछ पैसवा दे दिए भैया का, जाए बिट्टी का एडमिशन करवा आवे, बस वनही बची है और सबका एडमिशन होई गवा बा स्कूले भारी में। अपन नाम वाम लिखवाए दे आज जाए के, तो फिर वही लागे बिट्टी जाए अपन पढ़ाई लिखाई। कैसा पैसा? अरे उहे जवन 15,000 रुपया निकाल के लाए रहन खाता पर से, अबहीं परसों दिहन ना है तइका धराई का। हाँ, धराई दे रहा त का घरे खर्चा नहीं लागत है, उहे एडमिशनवा करावल जरूरी बाटे। चली पैसवा फूंकी। आ जरूरी है ये भाई, वो सबका एडमिशन होए गवा बा स्कूले भरे में। अब उहे बिट्टी बाची बाटे, वहू के नाव वाव लिखवाई दे, अपन जाए पढ़ाई लिखाए। नहीं, अब बिट्टी पढ़ाई जरूरत नहीं ना, पढ़ाई पढ़ ले हैं, जान ले बहुत बाटे। अरे अम्मा, लेकिन पहिले का जमाना गवा, अब के जमाना में बरही का बाटे, दसई बरही अब कुछ ना है। अब शादी बियाह की तरह लड़का देखे लगा तो पहिले ये पढ़ाई पूछत ही, बिटिया केतना पढ़े भाई। हाँ, तो कवन कहीं मार तुमका बड़े राजा महाराजा के बियाह करे के बा तोहरे बिटिया बा। अपन कोनो मजदूर फजदूर किया करवा दी है। अरे, ये तो का कह दिया मालकिन, अब इतना गवा गुजरा नाहीं है कि अपनी बिटिया का बहाई दियबै ऐसे, केहू मजदूर फजदूर के जा बियाह करवाई दियबै। हाँ, तो बड़ मनई घरे जब बियाह करबा बिटिया के, तो दानो दहेज खूब लागे, खैया पैसा लागे, सेतिन में ना होइ जाए बड़े घर में बियाह। हाँ, खैया पर दान दहेज दिया, तब जाए कहूँ बिटिया का बियाह होए, ऐसे सेतिया में ना होइ जाए है। का नहीं बेटी नहीं है पढ़ाई लिखाई का? का हमरे बेटवा नहीं ना एक ठो पढ़ाई लिखाई का? वका नहीं पढ़ावे लिखावे के बा, वका नहीं आगे बढ़ावे के बा का? कुल रुपया अपने बिटिया के पीछे खर्चा कर दिया बा, तो हमरे बेटवा का करबा? वका कैसे पढ़ाउबा लिखाउबा? वका कैसे आगे बढ़ाउबा? अरे मालकिन, तो काहे तू आँखें कारत हो? आखिर कुल के दहरवे अपने तो हुए, बिट्टी हुए, चाहे बेटवा हुए, अब सबका तो हमहिन का देखै के बाटे। अरे, अरे, देखा तो हई तुमका, केतना तू मार सबका देखी डारत है। कुल पैसा वही बिट्टी के पाछे कुल फूंकत है। अच्छा, अब कुल छोड़ा मालकिन, अब तुमसे के बहस कर पाए। अच्छा, जा, जा, जवन पैसा दे रहे हैं, ले आओ, ले आवा, बेटवा के दे दिया, और जाए बिट्टी का एडमिशन करवा आवा आज। और जवन कापी किताब हुए, सब यही लागे कुल खरीदिए, बैग बस्ता। वही पैसा निखरुआ के लाए ही, यही लागे सब खरीद लिए, जवन खरीदे खोए। हाँ, नहीं तो फिर बाद में पैसा उठावे का नहीं रोजी हुआ। हे लखा बिट्टी के पापा, एक बात तुहू कान खोल के सुन लिया। हम जवन पैसा दिया परसों, वम्मा है एक चवन्नी रुपया ना दिया तोहरे बिट्टी के पाछे, हाँ, चाहे एडमिशन हुए और चाहे ना हुए। अरे मालकिन, तू हमारा बात ना मानबू? अरे हमारे बिटिया के पढ़ाइया खराब होइ जाए कि ना? काहे हमारे बिटिया की जिंदगी बर्बाद करे पर लागी है? अरे 2-4 साल और पढ़ाई दिया, तब ओकरी बाद बंद करवायु बिटिया पढ़इया। अब कहाँ केतना दिन रहबे करे तोहरे घरे? 3-4 साल के बाद फिर ओकर बियाह शादी कर दिया जाए, अपन चली जाए ससुरे। अरे ज्यादा ना तो कम से कम 3 साल पढ़ाई दिया, बीए तो पास कर लिए। अच्छा, बीए कइके का करिहे? कलेक्टर वलेक्टर बने के बा का? बीए एमए करिहे। अब बहुत होइ गवा बेटी के पढ़ाई, 12 तक पढ़ ली, जान लिया बहुत बा। अब घरे का चूल्हा चौकी देखे, बर्तन माजे धोवे के, झाड़ू पोछा लगावे सीखे, नहीं तो काल का बियाह होए तो जब कुछ घरे काम सीखे न रही है तो कैसे का करिहे ससुरे में जाए के? पढ़ाई लिखाई बहुत होइ गवा बेटी के, अब घरे काम सीखे सब। आज या मालकिन रोजे तो देखी तोहरे सथवा सथवा कर आवत है कुली। आखिर घर के कुल कमाओ हमारी जान उहे तो करत है। अब ओतना जान ले सीखे बा बहुत बाटे, तू ना ससुरे में कइ ले, ओतना में करी दिमाग बुद्धि बा। अरे हम तो कही अपन 2-4 साल और पढ़ी लिए, तिनची दिमाग बुद्धि और होइ जाए, कुछ नौकरी सौकरी पाई जाए, अपने पैर पर खड़ी होइ जाए, ताकि शादी ब्याह करे के होए तो बढ़िया लड़कियों मिली जाए। पढ़ लिख के नौकरी पाई रही, जान लिया मन का जिंदगी बनी जाए। हाँ, केहू का आगे हाथ फैलावे के जरूरत ना पड़े, अपन कमाए खाए लई हैं। देखत यहाँ आजकल केहू नीक लड़का पावत है। हाँ, नौकरी ना तो बापा डीएम बन जाए तोहर बेटिया बा। चला यहाँ बड़का नौकरी करवावे वाले। अरे मालकिन, तो काहे कि इतना निगेटिव सोचत हो, थोड़ा पॉजिटिव सोचा करा ना। तोहार सोचिए वैसे बा, हम का करबै करी। यहाँ तोहार सोचिए तो बड़ी नीक बा। कहा था हमसे निगेटिव निगेटिव ना करे। हाँ, ये कहाँ बता दिया था, यह करे था हमका बलाया है। भूख के मारा हमार आँती कलकलात बा, हम तो कहें जाए दो कवर खाई पी अपन। बलाई लिहे हियाँ हमका पंचायत करे के। हम तो कही के थुकताए बलावत है मारी। अरे हे मालकिन, मानी जा, पैसवा जवन वही दिना दिहन परसों, लाए के दई दिए बेटौना का, जाए अपना एडमिशन करवाए आवे बिटिया का हमारी। पैसा एक चवन्नी ना देबै हम, हाँ, एडमिशन फेडमिशन ना करवावे के बाय, घर का काम सीखें, चूल्हा चौकी सीखें। 12ही पढ़ी ले हैं, जान लिया बहुत बा 12ही। अरे मालकिन, यस तो काहे कहा किया, ई तो हमारे बिटिया की जिंदगी का सवाल आता है। पैसा दे दी हो आज, हाँ। अब एक दाईं जब कहि दे है, तो कहि दे है, पैसा एक चवन्नी मिले ना, एडमिशन फेडमिशन ना करवावे के बाय। जब एक दाईं कहि दिया, तो कहि दिया ना, दोबारा नाम ना ले, का हम बता दिए थे, हाँ। हे भगवान, अब हम का बताई भैया, इतना हम मजबूर हो गए हैं कि कभो इतना सोचे ना ही रहन। अरे यार, जब हमार पहिलकी मेहरारू गुजर गए, तब भी हम सोच रहे रहन कि हम अब दोबारा बियाह शादी ना करवाउब। हाँ, अब हमारे दुई ठी बाला बच्चा है, उन्हीं सबका देख लिया भाई, अब उन्हीं का पालन पोषण कर लिया भाई, अपन यही हमारा बीत बीत आए जाए। हालांकि ना बहिनी, हमारे मौसी जवनी है रामपुर वाली, और हमारे माई जवनी है, ये नहीं सब हमका मारी कचुआई दे रही एकदम, ये नहीं सब बझाए हैं। अब ये नहीं सबके कहे हमहू लाग गए भैया, यही बझाई लीन ये नहीं सब। कहीं बियाहवा कई लिया भैया, मेहरारुआ आए तो तोहरे बाल बच्चन का जवन भाई पालन पोषण करे, अपना जिया पाल के बड़ा करे और जिंदगी बनाए दे, भविष्य बनाए दे। अब वो कुल तो ठीक है बा भैया, हमारे दुई गदहरा पहले से रही नहीं हो, फिर एक बेटा बा फिर होइगा बा। लेकिन तो भैया का बताई, हमारे मालकिनिया जवनी बैठे, का जनी काहे हमारे कुल के दहरवन में भेदभाव करे लागी। हम तो भैया दुई आँखी कब्बो नाहीं करी, सबका एक समान देखी थी, चाहे बिटिया हुए या चाहे हुए बेटा बा। का बताई भैया, हम तो बड़ा परेशान है अपने मलकिनिया से। यह जान लिया भैया कि हम अपने दिल का हाल केहू से बताई नाहीं पाई कि हमारे ऊपर का बीतत बा। ऐ जब गेदहरन के साइड लिए लगब, त मेहरारू मार जर के कोयला होई जाए, और मेहरारून के साइड लिए लगब तो गेदहरे मार गुस्साई जात है। अब हम का करी भगवान, काहे हमका इतना संकट में डाल दिहा? अरे भैया, जब हम जानत होतेन कि दूसर मेहरारू लाउब त इहे दशा होई हमार, त हम कतई न बियाह करतेन, हम अपने गेदहरन के भविष्य बिगाड़े के ताईं। अब का करी भैया, गलतिया त होइन गवा बाय हमसे। अब रामइ जाने हमरे ऊपर काव बीते काव नाय। अब भगवान रामइ हमार नैया पार लगाई सकत है। जबले हमरे बाबू एडमिशन ना करवाए पावत हैं, तबले हम घरहिन बैठ के आपन पढ़ी, तैयारी कइली। तैया अपने क्लास में केहू से पीछे ना होए पाई। Without, with me and boast me people, I have to beat with him. अरे ए महारानी, दिन भर इहे पोथी पत्तर लइके बैठी रहबू कि घरे के कुछ काम धंधा करबू? अरे अम्मा, बर्तन वर्तन मांज दे, झाड़ू पोछा लगाइ दे, बाहर के सैंती दे है, और कपड़ा लत्ता धोइ दे है, कुल काम कइके तब बैठी है माई। अच्छा, सब बर्तनवा धोइ के धइ दे है, तो दलानिया में कैसे माछी भिनभिनाती है, जवन पाँच छह बर्तन धरा बाटे। अरे माई, कुल बर्तनवा तो मांजे रहे ना भाई, भैया वैया आए हुए खेते से तो उन्हीं सब के ध्यान खाए के धरे हुए हैं, नहीं तो हम कुल मांज धोए दे रहे। कहा था कल्लम पहिले तू उठा और जाए के कुल बर्तन मांज धोए के धरा, जवन हुआं दलानी धरा बाटे, तब वही लागे अपन आए के बैठा पोथी पत्तर लइके। हे अम्मा, भिनौखस तो जुटी है ये टाली बूते में। और अब भाई थोड़ी छुट्टी पाइन, हम कहना थोड़ी पढ़ ली। अब रहे दे माई, अब हम थोड़ी देर में मांजब, तनी थोड़ी पढ़ ली एक आध 2 घंटा तो अब कुल काम करबै। आई का हम तोरे पढ़ाई ठेका ले आई? तुम ये दिन भाई पोथी पत्तर लेके अपने पढ़ायो, हुआं दलानी में जवन भाई माछी भिनभिनाए। कहा था कल्लम पोथी पत्तर रख दिए जहाँ से ले है। अब चला, चल के घर काम करा कुली। जवन दलानी बर्तन धरा बा, माछी भिनभिनाती है, पहले वहाँ सब धो धा के साफ करा, तब वही लागे अपन बैठियो। अरे का बा माई, काहे इतना जोरे जोरे चिल्लाती है तैं? तू का करहिए चला आया भैया, कहे तुमसे कि बड़के गिलासा में दूध गरमाई के धरे, काजू बादाम मिलाई के, जाए के वका पी लिया। दूधवा गरमाई के धरे है भैया, पे सेराई जाए, जाए के वका पियो। का करे करे मन छीनी के लगा चला आवत तैं। अरे माई, दीदी तहुआ काहे के इतना उल्टा बोलत है तैं दीदी का? कौन दीदी? दीदी ना फीदी हुए। तैया करे लगे आवा ना करो। तैसे कही थी वही अपने कमरा में बैठ के पढ़ा करो अपन। मैं कूलर वूलर लगवाई दे है। का रे माई, ई बताओ, भिनौखै से दीदी यही टहली बूते में जुटी बाटे। और तिनची का भाई छुट्टी पाइस तो बैठी पढ़े के ताई, तब आई तू कचरबा मचाए यहाँ, वहू नहीं पढ़ाई दिया दिया तू। अरे तो भैया हम कहाँ एक मिनहा करत है पढ़ाई लिखाई की ताई। अब दलानी माछी भिनभिनाती बा, बर्तन वैसे पड़ा बाटे, पहले जाके ओका साफ कर ली, तब वही लागे अपन आवे, बैठे पढ़ाई लिखाई, जवन पढ़ाई लिखाई होए। अरे त माई, कहाँ कई थरिया हुए, चार पाँच ठी हुए ज्यादा से ज्यादा, त तही ना का जाके धोई ले, का हंगामा मचाए है झूठ है। अब दीदी पढ़े बैठी हैं तो पढ़ाई दिया, जा तू ही साफ कर लिया आज। और हरदम रोजे मारे तीन धौतीन त रहत ही दीदी, अब 1 घंटा पढ़े बैठी हैं तो तू मारे एकदम नरक मचाए है, जा धोई लिया, तू ही ना धोई लिया। क्या दहिजरा के पूते, बेटा ते हमार हो, तो साइड वका तय काहे लिया था, हमारे वरियस काहे ना बाती, मियाँ मिश्री तय का यही तय हम खवावत है कि हमारे खिलाफ तय बोलू। अच्छा, यही लागे तो जा, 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 दूध गरमा के धरे है बड़के गिलास में, मका पी ले। आ पी के जा, तैयार हो के बैठा रहा कमरा में कूलर के लगे। और का कहती ना, बस आउती हुए, अपन बस आ जाए तो फिर निकल लिहा पढ़ाई स्कूल। अच्छा माई, तो हमका एक बात बताओ। का बाय, अब का बाय? अरे माई, अब देखती नहीं इतना जोर घाम गर्मी हुआ त बाय। अब दीदी सुबेरे से लइके अपन टहली बूती में जुटी रहती, कुली काम कई के, बनाई खाई के, माज धोई के, तब वही लागे पढ़ाई बहिरी आती। और घरे साइकिलियो ना, एक पुरानी साइकिल लाना कि पुराना साइकिल लेके चली जाए। अब आजकल देखती नहीं यहाँ राही बाटी में छिछुआरे अपन पिछुआई लिया थी। तो माई उहे कहत रहे ना कि काहे ना दीदी को वही बसा में जौन बाटे बसा बुक करवा दिया, हमारे साथ चली जा करे दीदी, भले रहे। हे छटुआ, चुपाई मार के तै अपने कमरवा में जात है कि नहीं है? अब तो ज्यादा दिमाग ना लगावा करे, का हम बता दिया था। बसा वाला तै बुक कर दी, पैसा धरे यहाँ तू, धरे यहाँ पैसा वाला दिया बुक कर दी। अरे 500 रुपया लागत है कि सेतिन में तोहका लेके जाए बसा वाला फ्री में। अरे तो माई वही कहत है, जैसे हमारी तय बसा बुक करे है वैसे दीदी को तय बुक कर दिया। कौनो जरूरत ही नहीं ना इनके पाछे पैसा फूंके का। अब कहाँ इनका पढ़ाई नहीं होती बा, कौन नाव लिखवावे जाए का बाटे, इनकी तय हवाई जहाज और बस बुक कर दी। अब इनका पढ़ाई लिखाई बंद, 12वीं पढ़ लीन जान लिया बहुत बा, अब घरे काम सीखाएं। अरे माई, ये तय का कहत है, अबहीं 12वीं तो पास करे हैं दीदी, और कम से कम बहुत ज्यादा ना पढ़ावा तो कम से कम बीए एमए तो करवा दिया। कौनो जरूरत ही ना, ना बीए एमए करे का, हाँ। अब आगे चल के वो चूल्हे चौकी तो करिए, कौन जरूरत ही बा और पढ़ाई का? आपन चूल्हा चौकी करे, खाना बनावे, बर्तन मांजे धोवे, गोबर पानी देखे, बस इतना बहुत बा जान लिया। घरे का कुल काम सीख लिए। हाँ, बिटियन का और का चाही? का लखत है अभी तू ये, या पोथी पतारा धरा, उठा हियां से। जा, जाए के बर्तन वर्तन मांज के धरा, माछी भिनभिनाती बा। हाँ, ठीक बा माई, जात ही। आ तो का आई गैस का है परे, कब से कहती दूधवा गरमाई के धरे है, जाए के पी लिया। जब सेराई जाए तो फिर कहाँ गरमावे का? का बताई अपने माई का, एकरे किलिया तो पाथर परी गवा बाय। एका समझाए बुझाए कौनो फायदा नाई ना। हे दीदी, तू चिंता ना करा, जब हम बड़ा के हो जाब, पढ़ी लिख लियाबै ना, नौकरी करब, खूब पैसा कमाब, खूब पैसा कमाब तो तुहका पढ़ाउब लिखाउब दीदी, तू टेंशन ना लिया। अरे भैया, बाबू और तोहरे सब केतना हमका मोहात है, केतना प्यार दुलार दियत है, केतना हमार सपोर्ट करत है, हरदम हमरे मारी से बोले तोहरे सब। हे भैया, एतना प्यार दुलार हमरी ताई जान लिया बहुत बाय। हम इंटर पढ़ी लिहन, एतना जान लिया हमरी ताई भले बाटे, एतना हमरी ताई बहुत बाय। अब भैया तोहरे सब आपन पढ़ाई लिखाई देखा, आपन आगे बढ़त जा। अब हमार जवन होए के है तवन होई गवा। हे भैया, सोचे तो हमहू रहन है कि इंटर बीए पास कैली, एमए ओमए कैली, आपन कुछ नौकरी सौकरी पाई जाई, अपने पैर पे खड़ी होई, कुछ कमाई धमाई, ज्यादा कुछ ना तो कम से कम आपन घर दुआर तो संभाली पाउब। अपने खर्चा भर्चा की ताई तो कमाई लेबै, लेकिन तो माई ठीक है कहत रही भैया वैसे तो। अब आखिर हम तो बिटिया होई, हमार भाई शादी बियाह होई जाए, ससुरे में जाबे तो ये घर गृहस्थी संभाले के पड़े, खाना पीना बनावे के पड़े, चूल्हा चौकी ये कुल तो देखे के पड़े। तो आखिर घर गृहस्थी काम ना सीखे रहबा तो और का हमरे काम ही आई। ए दीदी, तू रोवा ना, हाँ, नहीं तब हम और रोवै लागब। अरे भैया, रोवत ना है, ई तो हमार खुशी का आंसू आई खरा तब आए। आज हमार दीदी हमरे आँखी के सामने रोती बे, हमार कलेजा फाटी जात बा। जात है हम यही लागे अपने बाबू से बात करबै। हमार माई जवन है ना, का जाने का झूठे हम बिटिया बेटवा में भेदभाव करती हैं एतना। आज हमारा माई होइती ना, तो ये जवन सौतेली माई है, ये हमारे साथे कुछ कही ना पावती ने। और सब महतारिन अपने बिटियन का पढ़ा पढ़ा के कलेक्टर बनवावत बा, के मास्टराइन बनावत बा, के डॉक्टराइन बनावत बा। हमार सौतेली माई हमारे साथे कौन व्यवहार करती है बहनी, तोरे सब देखती है। जब से हमार दूसरकी माई आए हैं, तब से हमका पढ़े लिखे के नाई मौका देतिन। हरदम कहिए काम करा, काम करा, यही करा, बर्तन मांजा, खाना बनावा, चौका लगावा। हे भगवान, अगर बिटिया के जन्म दिहा, तो ओके माई कबो न छीने भगवान, कबो न। ये एतना आपसे प्रार्थना बा भगवान, जाई बर्तन हाली से मांज ली, नहीं तो फिर हमार माई यही बोले लगी है हमका। याद आवे माई के अचरवा हो, जिंदगिया पहाड़ हो गइल। याद आवे माई के अचरवा हो, जिंदगिया पहाड़ हो गइल। माई बिन लागे नाही, माई बिन लागे नाही मनवा हो, जिंदगिया पहाड़ हो गइल। याद आवे माई के दुलरवा हो, याद आवे माई के दुलरवा हो, जिंदगिया पहाड़ हो गइल। जा माई, का जानी कवन सुख मिला था तनिका हमरे दीदी के ऊपर एतना अत्याचार करे पाए। जवन कष्ट तू हमरे दीदी के दिया दिया, अब हमरे दीदी कष्ट हमसे देखी नाई जात बा। अब हम यही से अपने दीदी देख के चुप ना रहबै। जात है हम यही लागे अपने बाबू से कहबै। बर्तनवा धोइ लिहन, अब जाई भीतर धइ आई, और माई से वैसे पूछ ली, और कौनो टाल तो ना करे के बाय, करे के होय तो कइ ली, फिर ओकरे बाद जाई पढ़ी। बाबू, ए बाबू। का बा छोटू भैया, का बा? अरे बाबू, तू माई समझौतिया काहे नाय? अरे अब का होइगा, अब कवन आफत डाइ दी मटकाओ? अरे आफत का डाइ दे हैं बाबू, का बताई तुमसे, माई तो एकदम हाथ धोए के दीदी के पाछे पड़ गए बाय। अब दीदी बेचारा भी नौखे से जुटी यहाँ, यहाँ चूल्हा चौकी में झाड़ू लगावे, पोछा लगावे, बर्तन माजे और कोयर पानी खवावे भैंसी का, कुली काम कइके बैठी रहिन बेचारा खटिया पे किताब लइके आपन पढ़ती वढ़ती रहिन। माई आइके पहुँच गइन, फाटी परी तुरंत। कहती है जवन पोथी पतरा ले आवे का धइ दिया, जा बर्तन मांजा, बर्तन मांजा और फिर गोबर पाथै जा। अरे भैया, हम तोसे का बताई, हम खुदे परेशान हई मोटकी से। दीदी वहीं बहिरे पियरे का तरह बैठी रहिन खटिया पे, अपन किताब कापी लइके पढ़े। और माई आइन, उनका डांट के भगाए दी, कहिन जा तू पहिले बर्तन मांजा, झाड़ू पोछा लगावा, और गोबर, भैंस गोबर करे रही, ओका कहिन जा कंडी पाथा। और दीदी बेचारा इतना सुनते भरे में रोवै लागी ही, किताब कापी धइ के जाके कुल काम करे लागी। रोवै लागी है? हाँ, तब का बाबू, रोवै लागी नहीं दीदी। अरे वही है ना, जब घर का कुल टालिया अकेले बेचारो करा थी ना सुबेरे से लइ संझा ले, और तब उनका सुख से पढ़े लिखे ना देती माई, तब रोई है ना। अरे भैया, का बताई, हम खुदे वसे परेशान हई मोटकी से। हम का वसे कहबै करी, अब अब्बे वसे कुछ कही थी, ओकर समझाई थी, तो फिर उल्टा खुद हमें समझावे लागत है। अरे तो बाबू, इतना डरा ना करा मेहरारू से अपने, तिनचे मर्दई वाला काम देखावा। मानत है हमार माई हुए, भले हमार माई हुए, लेकिन जब हमरे दीदी के ऊपर अत्याचार हुए ना, तो हमसे अत्याचार देखी ना जाता, हम चुप ना बैठे, हम बताइ देत हई। हाँ, हे बाबू, तू आज रह के माई के समझाइ लिहा कि दीदी के ऊपर जैसा अत्याचार करिहे ना, हाँ, एका हम बताइ देत हई, हमका ई कुल अच्छा नाहीं लागत बिल्कुल, नाहीं तो फिर हमरो हाथ उठ जाए। हाँ, बहुत देखे है ना, बहुत सही है ना, अब चुप ना रहबे, हमहू हाथ उठाइ देबे। अच्छा भैया, मटकी के तो छोड़ो, ये बता हमार बिट्टी कहाँ गए? दीदी वही घर में गई ना भाई बर्तन वर्तन धोए के लइके। का बताई, यही के मारे भिनौखा जवन बाय, गोबर काँछि के फिर लइके आए रहन ढोइ के, ओके कंडी वंडी पाथि देहे रहन, छुट्टी पाए रहन। लेकिन हमार माई फिर कहति बा कि अब जवन फिर से हगे बा, उहो लइ जा पाथा। दिन भर हमार माई यही टहलिन बूती में हमका बझाए रहथिन हरदम। नाई कहथिन कि लावा 1 घंटा, आधा घंटा कम से कम पढ़ाई लिखाई का मौका दी। अरे ए बिट्टी, का भा बिट्टी? कुछो नाय बाबू, इहे माई जवन इहे हरदम हमका टहलिन की ताई अढ़े रहथिन। खन कहिहैं, काम करा, यका करा, वका करा, हरदम, हरदम। एक मिनट हमका पढ़े के ताई मौका नाय देतिन। बैठी रहन पढ़े की ताई, कहिन झट से उठा जा कुली काम करा, पहले जा बर्तन माज के आवा, गोबर पाथा। कहिन दिन भर कुली काम करा करा, घरे का आओ, फिर ओकरी बाद राती में बैठ के पढ़ियो आपन, जवन पढ़ाई लिखाई के होए। कंडी वंडी एक दाएं पाथि लेहे रहन बाबू, कुली गोबर ओबर काँछि के बर्तन माजि लेहन, खाना वाना बनाइ लेहन, झाड़ू पोछा लगाइ लेहे रहन। अब कुली काम कइके छुट्टी पाए रहन, हम कहन लवा 1 घंटा आधा घंटा आपन पढ़ी लिखि ली, तो पहुँच गई माई। कहिन जा चार ठो बर्तन बा माछी भिन भिनात बा, ओका पहिले माजि धोइ के धरा, फिर भैंस हगे बाटे, ओका जाइके पाथा, तब वही लागे आपन पढ़ा आइके। हमका भगाए दीन पापा। अरे बिटिया, हम तुहका का बताई, हमरे सगरो गलती के सजा तुहिन का भोगै के पड़त बाय। लेकिन ए बिटिया, तू चिंता ना करा, हम तोहरे साथे हई, अबहीं हम जिंदा हई। ई गोबर ओबर ही बटोर दिया, जा, जाइके तू पढ़ाई करा। जा, तू जाके पढ़ाई करा, अब हम तोहरी माई से बात करी थी। अरे नाही बाबू, अब ज्यादा नाही ना, इहे कुल पाथि ले आई, बस थोड़ी का और बचा बाटे, दुइ चिपरी पाथि ली, तो वही लागे जाई, पढ़ी लिखी। का बताई यार, ई मारे बा मोटकी हमार जिंदगी नरक कई देहे बाटे। जाई देखी तो कहाँ बाय मोटकी। दिन भर हमरे बिटिया के यहीं टहली में भिराए रही हैं, अपना खाए खाए कोल्हू हुआ दी हैं, खाए खाए मोटा दी हैं। ना एक्कौ टहल करे के ना बोती, बनी रही हैं महारानी हरदम। बड़ी नीक लागै हो, बड़ी नीक लागै, कूलरवा कै हवा राजा, बड़ी नीक लागै। बड़ी नीक लागै हो, बड़ी नीक लागै, कूलरवा कै हवा राजा, बड़ी नीक लागै। कहो मोटकऊ, हियाँ तू अलर के कूलर के हवा खा दी हम आजे से। अरे काहे ना खाई कूलर के हवा? खरीदे है इतना महंग कूलर, तब का देखे की ताई खरीदे है, हवा ना खाई तो। अब देखत है घरे तू बारी गया। अरे मोटका, कम से कम कुछ टहल तो कइ लिया करा घरा का, कि दिन भर ये खाए के परी रहत हू पलंगा बिछाई के, कूलर के हवा खात हू। खाली खाए लेबू चार थरिया, औ परी जाबू पलंगा पर। दिन दुगनी और रात चौगुनी मोटा चली जाती है कोल्हू अस। हमका तो लागत बा तोहरे अस खवाई पे ना, इहे महरवा ही ना, पूरा घरे तुरुआवे के परी जाए तोहरी ताई। बहुत तोहार देखत है, देखा चला आवत है ऐसे। दिन भर खाए पी के अपन परी रहत है यही पलंगा पे। आए के कूलर चलाए के वल्ली जाबू टांगी पसार के। अब कोई काम घरे का हमरे बिटिया से वही करवावत ही। अपना एक टहल करती ना घरे का कौनो। अपना तो खाए खाए मोटात हा, बाढ़त हा, हाथी हुअत हा, कोल्हू अस। कम से कम हमरी बिटिया को तिनची पढ़ाई लिखाई तो दिया सुख से, कि जिंदगी अब हमरी बिटियवन से टहलिया करवाउबू कुली। हमका तू पहिले ई बतावा, सुबेरवा से केतना टहल कई डारे बा तोहर बिटिया, केतना मार सफाई डारे बा, हैं? कब से ई खपड़िया पे बिटिया, बिटिया चिल्लाए जाता है। केतना टहल कराए डारती है तोहरे बिटिया से हम। आए हम तो जब देखी तो अपनी बिटिया तब टहलिन में जुटी रहत है, कहूँ बर्तन माजे, कहूँ खाना बनाए, कहूँ गोबर काछे, कहूँ गोबर पाथे, कहूँ बर्तन माजे, कहूँ कुछू। आ तुका तो देखी तो खाली तू कबो खात हिउ, कबो परी रहत हिउ, यहीं पलंगा बिछाए, कूलर चलाए के मजे से। आ जब तोहरे आँखिया पर्दे परा रहे, तुमका देखावे न करे, तो हम तुमसे काव बताई? अरे मोटका, तू काव करे यहाँ भिनौखवा से, काव करे यहाँ, कवन कवन टहल करे यहाँ, बतावा, गिनावा हमें। आ कुल त देखत है हमार बिटिया कुल करती बा। ई बतावा, भिनौखवा जब चैहा बानी रही ही, तो दूधवा लावे के घर बनारसी खिया। और फिर जब चाय बानी गवा, तो ओकरे बाद टुआ से पापा नमकीन दुकानी पे लावे के गवा, हमहीं त गयन है लावे, हमहीं त खरीद के लेके आयन है। और खरीद के लेके आयन त चाय पियो, चाय पियन, फिर चना भियावा रहा, वका खायन, फिर ओकरी बाद सब्जी रोटी खायन, और फिर ओकरी बाद आयन थोड़ी आराम आराम करन, फिर जब दोपहर भवा त कहन लावा दुई कवर जाइए और खाई ली। त एखन तहार बिटिया दाल भात घोर के धरे रही। दाल भात उहे बना के धई दे रही, दाल भात हमका नीका नाहीं लागत। त हम गएन मन से सब्जी और पराठा बनवाया। सब्जी बनवायन, पराठा बनवायन, चटनी पिसवायन, तब फिर जाके वही लागे खायन। जब खायन फिर गए फ्रिज में गएन, 5 किलो आम धरा रहा, वका गएन कुल धोयन। कुल धोयन, फिर चाकू धोयन, चाकू धोए के फिर काटेन कुल आम फाँकी फाँकी। फिर ओकरी बाद इतनी मेहनत से वका खायन, तब फिर जाके हम कहन लाए थोड़ी आराम कैली। फिर अब की ये पलंगा पउती नहीं, कूलर चलाए के तो फिर वल्ली रहे। अब तू ही बतावा, ई सब काम ना हुआ? हरदम ये बार बार, बार बार लगाए रहबा कि हमरी बिटिया बस काम करावत हो, हमरी बिटिया बस टहल करावत हो। ई कहा कि हम तोहरी बिटिया कुल सिखाए दिए थे सगरो ढंग। हाँ, त इहे ससुरारी में जाए तो उनका दिक्कत ना हुए, कुल सीखे रही है पहले से तो। जब आगवा कुल टहलिया सीखे रहिहैं त पछवा कामे ना आए वनही के। जवने बाद में पछतावा ना होई कि अरे मोरी मैया रे, हम टहलिया सीखे नाही, कैसे काव करे। यही के मारा मन का कौनो दिक्कत ना होई, मारा कुल टहल सिखा दियत है पहिले से एडवांस। अरे महारानी, मानत ही टहलबू तू सिखावत यहाँ, लेकिन अबहीं वकै उमर बा पढ़ाई लिखाई का, तब अबहीं थोड़ी पढ़ाई लिखे का मौका दिया वका। और कुछ कुछ टहल तुहू कइ लिया करा, वही भरोसा ना कुछ छोड़ दिया करा। अबहीं 2-4 साल और थोड़ी पढ़ी लिए, नहीं तो शादी बियाह में ओकरे दिक्कत होए कि ना होए। तिनची पढ़े लिखे रहे तो देश दुनियादारी सब समझे बूझे आपन, और नहीं तो ना पढ़े रहे तो फिर ओकरे दिक्कत ना होए, फिर चारी ओर परेशान होए के पड़े बेचारी का। ए लखा, ज्यादा हमसे भाषण ना दिहा, हाँ, एका हम बताइ दियत हई, जाने कि नाय? आ कान खोल के सुन लिया, जवन हम करत हई, वका हमका करे दिया, हमका ज्यादा तू अकिल ना बतावा। आ बिटियन का ज्यादा खोपड़ी पर ना चढ़ावे चाही, जाने कि नाय? का बताई, ई ना कहबो कि लावा वके बेचारी थोड़ी पढ़े के मौका तो दी। तुहका खाली हरदम टहलिन टहल पारी रहत है, खन एका कइले, खन वका कइले। अरे देखा थे मार केतना टहल कइ दियत हैं, सब सपार के धइ तो दियत हैं। आ पूरी रतिया तो परिन रहत है, अपन पढ़ती ना जेतना पढ़ाई लिखाई खोए। कामन का केहू रोके बा? आ सोए तो जात न मुँह बाए 9 बजे। आ जब पढ़ाई लिखाई किया रहत तो पढ़ती लिखती ना आपन। अच्छा मटकी, तो ई बताओ, जब दिन भर वैसे टहलिया करावा करबी तो नींद ना आए, सोए ना जाए? अरे देखी तू तो देखा पाई करके ना टहली मार करके धइ दिया थी। कामन ही कुल टहलिया करा थी, हम नाई करी थी। दुइ ठी जौन हथिया लाइके बांधे, यहाँ के लावत है घास भूसा, हम ही तो लाइके आई थी। तुमका तो कौनो फिक्र ही ना रहा था कि नाते रिश्तेदार में अपन पता कइ लिया, कहूँ लड़का वड़का नीक देखा तो फिर शादी विवाह फिक्स कइ लिया, बियाह हुआ कराइ दिया मन कहीं, जाए रहे अपने ससुरे। आजा मटकी, अबहीं वकै उमर ही ना है भावा बा बियाह करे का, अबहीं 12वीं तो पास करिस, चली वकै बियाह कराइ दी। अरे अबहीं उनके कहाँ उमर भवा बा, अबहीं तो बच्चे यहाँ हैं, अबहीं नवे तो पैदा भइन हैं। कहत है चुपाई मार के अन्नक छेदी खेत चला जाया, जौन लड़का बतावत है वही दिन काजरी के का, तो नीचा पता करी है आज जाके, जाने कि नाय? चला ठीक है भाई, जब तू एकदम उबियाइन गए हो तो जवन तू कहबू उहे होए अब। उबियाइन नाय गए, जवन कहत है सब ठीक है कहत ही, नाय तो देखे यही घर हम का होए। का होए मटकाऊ का हो? हे लखा, अब चिल्लाया ना, हमारे खोपड़िया पे का हम बताइ दियत हई, हाँ, इतना चैन से सोवत रहन कूलर लगाइ के, आइ के हमार नींद खराब कइ दे। अब हियाँ से जा, जहाँ जात हुआ, हाँ, हमका चैन से सोवे दिया तिनची। हाँ मटका, तुमका तो इहे खाए के समहिन का बा, और का करे के बा? चाहे घरे कुछ टहले बूत हुए, चाहे ना हुए, बिटिया हमार हइये बा ना, ओकर रानी घरे का, तुमका कवन फिकिर रहे टहल बूत के? दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीना ही पड़ेगा। जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। अरे बेटी, का करत है? कुछो नहीं भैया, ये पानी वानी पिया ना भाई, गइया का हम कहला कोयर छोड़ दी तिनची खाई लिए। का हुआ भैया, कौनो काम वाम रहा का? अरे नाई दीदी, काम वाम नाई रहा, अब तोहरी ताई एक ठो खुशखबरी दीदी। खुशखबरी हो का भैया? हे दीदी, चला बिहान तोहर एडमिशन करवाइ दी, पैसा के इंतजाम हम कइ लिहे हई। पैसा के इंतजाम कइ लिहे यहाँ? कहाँ से भैया? हे दीदी, जहाँ हम काम करी थी ना, वहाँ का मालिक बहुत अच्छा है। मालिक से हम कहन कि हमका पैसा के बहुत ज्यादा जरूरत बाटे, अपने बहिन का एडमिशन करवावे के बाटे, तो जौन बा पैसा एक्स्ट्रा दे दिया, फिर जौन हमार सैलरी बने वही में से काट लिहा फिर। तो फिर मालिक कहिन ठीक है भाई, लिए लेहे जा फिर। तो चला फिर बिहान हम तोहार एडमिशन करवाए दी। हाँ भैया, सही में बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। चला फिर भैया, ठीक बा, बिहान चला हमार एडमिशन करवाए दिया। हाँ हाँ, बिहान 9 बजे तैयार रही। ठीक बा भैया, ठीक बा। खाए लिया हमार गौवा मौवा, खाए लिया, खाए लिया हाली हाली। देखा तोहरी ता बढ़िया हरियर हरियर घास लइके आए है, खाए लिया हमार गौवा मौवा। देखियो बहिनी, सुबेरे संझा हम अपने गौ माता के सेवा करी थी, आ गौ माता हमका आशीर्वाद दीन, हमार जौन बाटे काम बनाए दिही आज। इतना दिन से हमारे पढ़ाई का पैसा का जुगाड़ नहीं होत रहा है, लेकिन गौ माता की कृपा से हमारे भैया जौन भाई पैसा का जुगाड़ कइ दिही आज। अब बिहाने हमारा एडमिशन हो जाए, आ हमहू जा पढ़े। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना। हंसना ही तो है जिंदगी, जीवन ये रो रो के खोना ना। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना। दीदी, ए दीदी, चला नहीं तो लेट होइ जाए। का बा भैया, कहाँ के तैयारी होत बा? अरे भैया, जात है यार, दीदी का एडमिशन करवावे, वही की ताई। अच्छा, तोहर माई पैसवा दीन भैया? नाही बाबू, माई तो नाई दी पैसवा, लेकिन बाबू तू टेंशन ना लिया, कौनो दिक्कत ही नाई ना। जहाँ हम काम करी थी ना, तो अपने मालिक से उधार पैसा मांगी है, अपने बहिनी का एडमिशन करवावे की ताई। हम कही तू का कौन जरूरत यही केहू से पैसा उधार लिए का, हाँ? अरे माई, ताई का परेशान होत है, झूठ है। झूठ है, नहीं परेशान होत है, आखिर कर्जवा उधरवा लिहे यहाँ तो के का भरे के पड़े, हमरन सब का तो भरे के अरे नाही माई, त चिंता ना करू, हम वही कमावा करी थी ना, अपने सैलरिया मा से कटवा लियब जौन पैसा लिहे हई। अच्छा, मने जवन कमाबा कुल वही कटाई दियाबा, त घरे खर्चा पानी कैसे चले, आ? अरे मटकउ, त हम नाई कमात हई का? अबले कैसे खर्चा पानी चलत रहा घरे के, जब हम अकेले कमात रहन है? पहिले ना खर्चा पानी चलत रहा जब हम अकेले कमात रहन त? हम कही त आखिर कवन जरूरत बा मर का और ज्यादा पढ़ावे का? कवन कहीं मर कलेक्टर बन जाइए पढ़ लिख के? हाँ मटकउ, तोहरे जाती हमरे बेटवा के पढ़ाई छूटी गवा, मजदूरी करे पे मजदूर होई गवा। अरे बेचारा मजदूरी कइके जवन बा अपने बहिन का पढ़ावत बा, तब तोहार खर्चा ना चली पावत बा। केतना रुपया तुमका चाही, केतना तोहार खर्चा बा? पूरी घरे खाली कमाए कमाए तुहिन कर दिए, तोहरे खर्चा चला। का बारे भैया, कवन कचाहिन मचा बा हियाँ महारवा पाए? हम कई रोज से देखत हई घरा मुतपात मचा बा। का बा कुल मिला बौराना हा? कई रोज हरदम देखी, जौनी बार देखा वही बारी कचाहिन करे रहत ही। अरे माई, उतापात हमरे सब ना, ये नहीं मोटका मचाई है उतापात, मोटका। कहा था ये अपनी बिटिया का पढ़ाई लिखाई दी थोड़ी और दो चार क्लास, तो ये मोटका नाव नहीं लिखवावे देती हमारी बिटिया का। कहा थी का करी है और पढ़ लिख के। का रे माई, आखिर ई बताओ, अपने बिटिया के ताईं लड़का देखा जा बिहान का, तो पहिले घरा वाले इहे तो पूछिए कि बिटिया केतना पढ़े बा। तो बताओ रे माई, का कहबे हम? कह देब इंटर तक पढ़े बा खाली, तो कौन इज्जत रह जाए हमारा माई? बताओ तहीं बताओ। अरे माई, हमका त नाय पढ़ाए पाए हो, अब हम मजूरी धतूरी करके अपने बहिन का पढ़ावे चाहत हई, त कम से कम हमरे बहिनिया के त पढ़ावे दिया, तोहरे पैसा के त नाय पढ़ावत हई, हम त अपने कमाई से पढ़ावत हई ना अपने बहिन का। ज्यादा बच्ची बच्ची करबा त ना, अब्बे उठाई के पटक दिया, छितराई जाबा। हाँ, ये का हम बता दिया थई, बहुत ज्यादा बच्ची बच्ची करे यहाँ। पढ़ी लिख के का करिहे, का करिहे तोहर बच्ची पढ़ी लिख के? मास्टराइन बनी है का कि कलेक्टर बनी है? मारी आई है बड़ा बहिन का पढ़ावे वाले, जैसे लगे बा पढ़ाई लिखाई के डीएम कलेक्टर बनाए दई है। आखिर करे के तो बा उहे चूल्हे चौकी, तो का कौन फायदा इतना पढ़ाई, इतना पैसा फूके? का बताई राम धे, मटकी और अड़ंगा डारी रहत चारी ओर। का बताई, हमसे कुछ कहा नाहीं जात बा माई। हे बाबू, हम तो कहत हई आज अगर तू कुछ ना बोलबा ना, तब आज हमरे हाथ उठी जाए, हमहिन का कुछ ना कुछ बोले पड़ जाए। हाँ, हमहू चुप ना बैठब अपने बहिन की ताईं। बस बहुत है कमा हमरे बहिन के ऊपर अत्याचार, अब हम बैठी नाहीं सकी थे, का जान लिहा। अरे तो बेटवा का करी एका मटकी का, हमरे तो कुछ समझे में नाहीं आवत बा। अरे का बा भैया, उठावा तब का लागा एक बार ये से कटहारे, तब अब पता चले का, अब इनका अकिलिया ठिकाने लागी जाए। अरे भैया, सही कहत बा हमरे झिनकुआ। अब यकै मटकी की है, यकै इलाज बाटे। समझाए बुझाए के सब जने कुल घरे गया हाल, अब इहे यकै रास्ता बाय। उठावा दब का लागा पिठिया काटे। उठाए ले भैया आज सोटा, आ धई के यका खुमुची दे मटकी का। जाई, होई जाई तरह दे। हाँ माई, सही कहत है, अब हमका उहे करहिन का परी। जवन कहा बा माई, लाते का भूत बाते नाहीं मानती। तो ये लाते का भूत है, बाते से ना मानी है। ए काजली, त यही लागे जाओ, बढ़िया ठंडा मौसम बाटे, जाके चाय बनाओ दूधे वाली, आओ जवन बाटे ब्रेड का पकौड़ा छान हमरी ताईं। खाना खतम होई गवा रहा, हमरे लाग गवा बाय भूख। जा चाय पकौड़ा बनाओ, चाय पकौड़ा खाई तब वही लागे आराम करी। रही जा मटका बाबा, तुमका पकौड़ा ना त फुलौरी खवावत है, रही जा, लिया हना तू खा पहिले। हे लिया मटका, लिया, लिया खा फुलौरी खूब। मटका नहीं के हमार फुलौरी खवासी है। ए लिया। ले, ले मटकी ले। लिया मटका लिया, और खाबो, और खाबो फुलौरी? अरे जीव बाबा, छोड़ दिया। काहे का छोड़ दी, छोड़ काहे का दी, और खा लिया फुलौरी। अरे जीव बाबा, हम ना खा फुलौरी, रह दिया, छोड़ दिया। छोड़ा ना भैया, छोड़ा ना, मार, मार, हुमक के मार। मार, मार, कचर के मार, मार, पिठिया कट कट जाए, चमड़ावा जाए झूल। लाई लिया खूब काटिया रे मटका, लाई लिया। चला चला धनिया, अब की बेर दवाइयो दियो, कमर दबाइयो दियो। हे चला चला धनिया, अब की बेर दवाइयो दियो, कमर दबाइयो दियो। जब जब उठिया दरादी तेलवा लगाइयो देव, कमर दबाइयो देव। तोहरे कारण हमर नैहर गा छूट दही जरऊ के पूत, दही जरऊ के पूत। तोहरे कारण हमर नैहर गा छूट दही जरऊ के पूत, दही जरऊ के पूत। तोहरे भाभी के बात ना सहाई पिया, दिल दुखाई जाई पिया ना। एक तो करे नाही काम, बोली बोले ले के चुंगली पे जिया हमर जारी जाई पिया, हमें ना सोहाई पिया ना। तोहरे भौजी के बोली ना सोहाई पिया, दिली दुखाई जाई पिया ना। तोहरे भौजी के बोली ना सोहाई पिया, दिली दुखाई जाई पिया ना। हाँ, देखा, काहे मुँह बाई के बैठा है? हाय दैया हे, देखा, कैसे मुँह बाई के बैठा है। आ हमरे भौजी का कुछु कहियो, उठाए के लठिया मारब, चारी लाठी ना कपरवे तोहरा फाटि जाए, हाँ? तोरी ऐसी का तैसी नहीं के, चारी दिन से आइने बड़की चौधराइन बनी आए। आ कुली हमारा भौजिन त दिया खाती ब्या कहिया से हमरे भौजी का शादी बियाह भवा बा, आवत जाती ब्या। ए, देखा यहाँ कई बड़की चौधराइन बन गए यहाँ चारी दिन आए भवा। गर्मी से निकल रहा जीव राजा जी, हाँ हाँ जीव राजा जी, चाहे एसी लगवावा, चाहे कूलर राजा जी, चाहे एसी लगवावा, चाहे कूलर राजा जी। अरे वाह, केतना बढ़िया कूलर के ठंडी ठंडी हवा लागत है। हम तो जानी नाहीं पाएन कि कूलर लगाई एतना मजा रहत है। बढ़िया ठंडी ठंडी बयार लागत बा कूलर के। आ चल थैन आराम से सुआउब। नहीं तो। हे देखा माई हमारी, हे हियाँ आके पेड़वा के लगावल ली, अच्छा हम तबे तो महारा पे केहू हइये नाहीं बाटे। माई, हे माई, माई रे। जा भगवान, माई हमारा बहुत सुआवै लागी। माई रे माई। आ केतना सुआवा थी माई तै। अरे राम हो, के या कब से यहीं गोहरावत बाटे? केहू देखात नाहीं ना, अरे होए केहू गा होए यहीं कहीं है नहीं तो। अरे माई, या नहीं, नहीं वही गोहरावती हैं। ई का बैठी है तोरे मुड़वा का लगा कुर्सिया पे। कब से गोहरावत है माई, माई, कब से आए हैं ना, बोलती ना आया हा। अरे बहिनी, और कहा हाल चाल? धरा ना बैठी जा बहिनी। और गेद गेदारा ठीक ठाक आया है? हाँ, हाँ माई, हमारे धरा ना बैठी जा। ठेकारू लगा के हम कहीं ना बैठा दिया। हम कहें जाइए माई के अपने दिया की वकी आई किंची। टहरी घूमी आई, दुइ चारि दिन नैहरे टहरी घूमी आई। तब के भारी निरुआई होई जाए माई। वैसे ना आऊ बहुए। तो खाई वाई बिट्टी खाना वाना गई रही घर अपने भौजी के लगा कि ना गई रही? अरे नाही माई, हम तोरे लगा यहीं आए ना, हम कहे हमार माई वैसा हम हुए तेरा के तरह वहीं जाई। और घर वाला हम ना गए हैं। अच्छा जा बिट्टी जा, खाए वाए आवा तो आवा बैठा वही लागे। हाँ, नाही तो पियासी हुआ वो भूख लागी हुए पैदल आवत यहाँ। भौजी बाई घरा माई, हम जानी कि भौजी नैहरे चली गई, वही के मारा यहीं आए ना। हम कहिए से भौजी यहीं रही ना, तो हम जानी कि भौजी नैहर गई हुई, वही के मारा हम यहीं आए ना। हम जानी कि यहीं हमार माई हरदम वल्ली बैठी रहा, अच्छा है ना। भौजी रे, या भौजी। अरे राम, अरे राम, हमारी जान, हमारा भौजी अबहीं सौतीनी ब्याटा उठी नाहीं ना। या भगवान, एतना दिन चढ़ा, हमारा भौजी अबहीं सौतीनी ब्याह। भौजी, या भौजी। अरे भौजी उठा, बहुत दिन चढ़िया है भौजी, देखत यहाँ दिन कपारे पे आई गवा। आ तू अबहीं उठी ना आया। आ हमारा बूढ़ा तो एतरा जुन ना उठी के काम कई के चाह दई दिए तो हमारा बूढ़ा तो हमारे झोंका लाग जाए भौजी। जैसे तू सुआवतिया है एतरा कपारे पे दिन आई गवा बा। हाँ, नहीं तो। अरे दीदी, हम सोई नाई बाटन। अरे दीदी, आज हमार सगर रतिया बहुत परेशानी है ना, बहुत परेशानी है ना दीदी, हम सोवत नाई बाटन। अरे बहुत हैरानी है ना हम। अरे भौजी, खाना वाना बनाए है, हमरे बहुत जोरा भूख लागी बा भौजी, पैदल चल के आया ना तो हमरे मारे भूख के लागी बाटे। खाना बनाए है भौजी? आई भागती उ दीदी, हमारा वैसे मरन जियन लाग बा, अबहीं हम उठबई नाई किहन, खाना पीना नाई बनाए हैं ना। हाँ, नाई तो देखत जा, मारी राती भाई उल्टी, मारी उल्टी, मारी पेट झरत बाटे हमार, हमरे लागत बाई दीदी, हमरे कालरा के शिकायत ही होई गई बाटे। आई दिया बहिनी, कहे ना जाई, चली जाई, अपने माई का दिया सुनी आई, दो चार दिन नैहरे मरावे किंची, टहरी घूम लिया, लिया भाई, आराम कई लिया भाई। अहिया पहुँचन नाई भौजी, हमारा पहिले ना परेशानी बा, कई मरन जियन लाग बा, जराई जाए का, हाँ, नहीं तो खाना पीना कुछ बनायन नाई ना हमारा भौजी। अब हमारा माई पुरनिया हुआ भुखानी हुए, हमारा भौजी अबहीं उठी ना है, बताओ बहिनी दीदी, हे कपारे पे दिन आए बाटे। अरे माई हो, अरे माई हो, अरे हे देखा पेटवा बहुत जोरा पिरात बा। अरे राम, अरे राम, हे देखा कपरवा चट्ट चट्ट दगत बा हमार। अरे राम हो, हे देखा बहुत जोर पलटी होती बा हमार। हे देखा, हमका देखात बा, हमरे कालरा का शिकायती होई गई बाटे। अरे माई हो, अरे राम हो। अरे हे दीदी, हे देखा, हे देखा, हमरे मारे उल्टी के होती बा। अरे दौरी दौरी, डब्बा लइके दौरी दौरी जात हैं, दौरी दौरी आवती हैं, दौर दौरी जाती हैं। यक्कौ दाईं नाई तोड़े पाए हैं ना दीदी। सगर रतिया दौरत दौरत हमार गोड़वा वड़वा एकदम काँपत बा, काँपत बा। अरे माई हो, अब हमका लागत बा दीदी, हम बचब बचब ना। अब हमारे कालर पकड़ ले बा दीदी, हमका लागत बा अब हम यहीं में टाई टाई फुस होइ जाबे। अरे माई रे माई, ए देखा मुँह उहा हमारा एकदम करिखा होइ गवा बाय दीदी, करिखा होइ गवा बाय। अरे माई रे। अरे भौजी का करी तो गंगा जल लै आई डारी दी तोरे मुँह में, जाए वाली है तो। अरे भौजी गंगा जल परा रहे मुँह में ना, तो जियरा अटके पटके ना, सर्र से निकल जाए जियरा, तनिका आराम मिल जाए। अरे दीदी, दौड़ के लै आवा गंगा जल डारी दिया मुँह में हमरे। अरे दीदी, दौड़ के लै आवा। या दीदी, अपने भैया का बलाई देतू, एक दाईं हम नजरी भर के दिया झिलिए। अब हम नाई तो कौनो हमारा सहारा नाई ना, कब हम टाई टाई फुस होइ जाई। अरे दीदी, देखत यह हमारा कैसा हालत है भैया, देखत यह मुँह उहा हमारा एकदम करिखा होइ गवा बा, करिया देखात बा एकदम। अरे दीदी, हम का बताई, डाँकत डाँकत रतिया भाई हमार एकदम हालत खराब भई बा। अरे दीदी, का बताई, लइके डब्बा जैसे खेतवा में पहुँची, लइके डब्बा खेते में जाई, फिन खेते से खटिया पे आई, फिन खटिया से खेते में जाई, फिन खेते से फिर खटिया पे आई, फिन खेते में जाई। ये सगर रतिया लाग बाई दीदी, आजू हमारे जियरा के। अरे दीदी, हमारा कौनो आता पता नहीं ना, हम कब टाई टाई फुस होइ जाई। हमें लागत नहीं ना दीदी कि अब हम बचबै। आय दीदी, हाय दीदी, अरे राम हो, अरे राम हो, अरे दीदी, हमारे कालरा पकड़ लिया बा, कालरा। अरे राम हो, पहिले वाला कालरा आय दीदी, जेकरे पकड़ लिया रहा, लइके चला जात रहा, वही कालरा हमें पकड़ लिया बाय दीदी। अरे राम हो। आय दीदी, अपने भैया का एक दाईं बलाई देतिउ, तंची भदिया खिलियाई थी। अब तो मरे के बाद फिर देखाइन का ना पाऊ। अरे दीदी, हमारे जियरा बहुत है अंगरिया जावा है, लइके गंगा जल डारी देतिउ, और किंची बलाई देतिउ, किंची दिया खिलियाई थी। आँखिया खुलती नाई ना दीदी, हमारा कैसे देखी नहीं पाऊ। अरे माई हो, अरे माई हो, अरे माई, अब अपने माई को ना देख पाऊ। अरे राम हो, अरे दीदी हो, अरे दीदी हो, देखत या जमरा जब यहाँ का एकदम घेरे यहाँ दीदी। अरे राम हो, जमरा जब हे देखा घेरे यहाँ। अरे दीदी देखा, हे देखा गोड़ा करे जमरा जब पकड़े यहाँ। अरे दीदी देखा, हे मुड़वा करे जमरा जब खड़ा यहाँ। अरे दीदी, अब लइके चला जाइए, हमका छोड़ी है ना, गंगा जल लै आवा दीदी, हमारे मुँह में डारी दिया गुट्टे गुट्टे। अरे राम हो दीदी, गंगा जल डारी दिया। अरे हे भैया, भैया भौजी बहुत परेशानी बा, अरे चिल्लाती बा, करती बा वैसे। लोटती पोटती बा खटिया पा भैया। का कहती है ये दीदी, मलकिनिया परेशानी बा? हाँ, हाँ भैया, आओ देख, देख खटिया पा कैसे लोटत पोटती बा, डाँकती भोंकती बाटे। अरे मलकिनिया, तुम्हें का होइ गवा? का करे का लटकी है खटियावा पे? अरे राम हो, अरे माई हो, बहुत गति होती बा। अरे सगर रतिया डब्बा लइके खेतवा में जाई, खेतवा में से खटिया पे आई, खटिया में से खेतवा में जाई, खेतवा में से खटिया पे आई। अरे राम हो, हे जमराज, हमका छोड़ा ना, हमका ले चला, ले चला जमराज, हमका छोड़ा ना। अरे राम हो, बहुत सतगति होती बा, केहू ना हमारे आगे ना केहू हमारे पाछे बा। अरे राम हो। अरे मलकिनिया, धीरज धर, हम यहाँ तोरे पाछे हई, तोरे गोड़े के लगे खड़ा हई। हाँ, चलत हई मुड़वा के बरिया खड़ा होइ जाबै। तोरे आगे खड़ा रहब, तोरे पछा खड़ा रहब मलकिनिया। टेंशन ना ले, हम तोरे आगे पीछे घिरावा करब। अरे माई हो, अब तो हमारे माई से ना भेटिया होए। अरे राम हो, अरे राम, कौन कालरा पकड़ ले बा? कौने जमाना वाला कालरा हमका पकड़ ले बा? ना हमारे अँखिया से देखात बा, क्या हमारे आगे बा, क्या हमारे पाछे बा? हम अँखिया का देखी नाहीं पावत है ना रे राम हो। अरे जमराज हो, अरे हमारा अँखिया पहिले न बंद कइले है। अरे राम हो। अरे भैया, का ताकत है? डॉक्टर वाक्टर बलौते देखौते, भौजी का तबीयत बहुत खराब बा, देखत है। छटपटाती बाटे, घुरचती बाटे, डाकत बुआकती बाटे, पेट झरत बा, दौड़ती बा, सगर रतिया। देखत है, मुँह उहाँ एकदम करिखा होइ गवा, कोइला होइ गवा बा, हथवा बथवा। अरे माई हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो। अरे भगवान, कौने जमाना के दुख हमका दे है। अरे जमाना में तो कुछ नाहीं खराब करे है ना। अरे भगवान, कौने जमाना वाला हमें भोगावत है। अरे भगवान, हमका लइके चलते, आकाशवा में उड़ौते, हमारे जियरा का शांति मिलत। देखत ही है मलकिनिया, हम धाई तोरे गोड़े के जात हयन, धाई तोरे मुड़े के आवत हयन, धाई तोरे यही बगल में हयन, धाई तोरे वही बगल में हयन। अरे मलकिनिया, हम तोरे चारी आरी घूमी घूमी घूमत हयन, हाँ, तहिका छोड़े ना हयन, हम तोरे साथे साथे हयन मलकिनिया, तै टेंशन ना लेहे। अरे राम हो, अरे भगवान हो, अरे भगवान, कौन पति परमेश्वर हमका दइ दिया। अरे हम छटपटाती हयन, अरे हम परेशानी हयन, घुरचती हयन। अरे भगवान, हमारा जियरा निकरत बाटे, निकरत बाटे भिनी, जियरा उड़त बाटे भिनी, हलत बाटे भिनी, उड़त बा भिनी, मुँह में जियरा आई जात बा। अरे बैदिया का जानी कौने जनम कइ दुख हमसे झेलावत है भगवान। एसे भले हमका लइ चलत्या, उठाइ लइ चलत्या। अरे माई रे, आय, अरे राम हो, अरे माई हो, अबे माई का ना देखइ पाउब, आय हमार माई हमका ना देखइ के पाए। अरे राम हो, अरे माई हो, अरे दीदी कहूँ है हो, अरे दीदी हमरे माई के बलाइ दे तू, देखि लेई एक दाईं। अच्छा रे भैया, जा जल्दी डॉक्टर बलाइ के लावा, भौजी का सुई दवाई कराइ दिया। देखत हा भौजी के छटपटाती बा हरी हरी, नाचती बाटे हरी हरी, देखत हा हरी से हरी उल्टत पुल्टती बाटे। आओ, सगरा तो परेशान भई बा। अब भौजी जब मरी जाए तो के बने खवाए तुमका भैया? आ तोहरे लेखे तो जैसे जान पड़ता बा भौजी कुछ भवाए ना, ना। मारी हँसत है, मुस्कियात है, नहीं तो। अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, अरे हमरे बहुत जोर भूख लागी बा। अरे दीदी, हमका चारि कवर खवाई देतिउ। अरे दीदी, हमका खवाई देतिउ। मरत की बेरा खाई लेई, नहीं तो जहाँ हमार आतिमा रहे वहीं ऐसे भूखे पियासा रहे। दीदी, हमका खवाई देतिउ। अच्छा दीदी, तै टेंशन ना ले, जात हई हम डॉक्टरवा बलाइ के लाई, के सुई दवाई कराई दियो। हब्बे मटकी हमारा ठीक ही होइ जाए दीदी। हाँ, ठीक ही होइ जाए, परेशान तो हइये रही। अरे हम घर में सोवत रहे ना, आई मटकी हियाँ सोवत रही, हम हुआँ सोवत रहे ना। हमें कौन पता कि मटकी परेशानी बा, लोटा लइके खेते में जाती बा, खेते में से घर खटिया पे आवत बा, खटिया पर से खेते में जाती बा। हमें कौन पता रही, जात हई हम डॉक्टर बलाइ के लइके आई थी। हाँ, तो भैया और बहनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ दिया बाद। हाँ, तो देखत हा भैया और बहनी और दीदी, दीदी हमारी बहुत परेशानी है, देखत हा, छटपटाती बैठी हमारा दीदी, यही भले वही भले रेंगत यहाँ, उल्टत पुल्टत यहाँ। हाँ, तो लइ जावा जाए ना, कहीं सुई दवाई करावा जाए भैया बहनी दीदी। हाँ, तो वीडियो का हमारे जे देखत हुआ फटाफट लाइक करा और फटाफट सब्सक्राइब कर दिया भैया बहनी दीदी। और वही जौन लाल लाल घंटी बा, ओका दाबी दाबी करिया कइ दिया जा। जय राम जी की, जय राम जी की। मोटकी, ए मोटकी, ललकी, अरे ए ललकी, दखिनाही, ए दखिनाही। देखत यहाँ बहनी, तीन का तीनों मिला नहीं बोलत यहाँ। का जानी यही घर मरि गई तीनों मिला। हाँ? मोटकी, ए मोटकी, ललकी, ए दखिनाही। का जानी कहाँ का चली गई नानी लोग, उछिन्न होइ गई। न एल्हने तीनों को पता बाटे, और न हमरे तीनों बेटउवे के पता बाटे। कहाँ यहाँ? अरे का जानी बहनी कहूँ बहरियाइ तो नाई गए एल्हने। हाँ, नहीं तो बहनी हम चली गए रहो अपन अयोध्या ना है। एल्हने कहे हुए अम्मा है नहीं, चला अपने सब कहूँ घूम टहरि आई है। हमें लागत बा तीनों परानी अपन जौन बाटे संगठन बनाई के, और जौन बा फरार होइ गए। अब घरे में लगाई देहे है ताला। जात जात ले इतना समझाई के गए हैं अपने तीनों पतोहियन का कि जौन बाई घर के ध्यान रखे रहियो, और हियाँ से कहूँ जाइयो ना। लेकिन हमारे तीनों पतोहिया ना बहुत चालबाजी हैं यहाँ। एल्हने तीनों अपने अपने मनसेधुन का जौन बाटे बहलाई फुसलाई के लइके गए होई हैं नानी लोग। कहे होई हैं बूढ़ा गए हैं अयोध्या, चला अपना सब घूमा टहरा जाए हैं। बूढ़ा कहाँ पता पाई है, बूढ़ा तो अयोध्या में है। हाँ, तीनों नानी नाना अब्बे बताई थी, अब्बे आज भद्दरा उतारब हम सब कई। हाँ? अब तो यही घामे में बहिनी एकदम हमार खोपड़ी पिराए लाग। अब भूख के मारा जीव जात बाय, भूखियो लागी बाय बहिनी, पियसियो लागी बाटे। अब हमरे तीनों नानी नाना जौन बाटे घर से बहरिया नाई, गायब हैं, के पता ही नाई ना। अब होती नानी लोग लाई के पानी देती एक लोटा, पानी पी लीत। अब केहू पानी के देवारा नाई ना। अब घरे में ताला लगाई दे हैं नानी लोग। घरे में ताला लगा लगा घुमंडा मारत हैं। अरे बाई, बढ़िया मौका बा। चली हमहू आगे में घिउ डाल दी तंची, हाँ। तौने संझा के हुए कटा जे बहिनी, तब मजा आए बढ़िया ड्रामा देखे में। अब ऐसे बड़की दीदी खिया बहुत दिन से ड्रामा नाई भवा बा। आज बढ़िया ड्रामा हुए हैं। चली तंची आगी लगाई दी। का जानी कहाँ गवाए हैं नाना लोग, अपने नानिन का लइके घुमावे। हाँ। अपने अपने मन का भवाए हैं सब जाने। अरे काकी, बहुत देर से देखती है, बैठी बड़बड़ाती है अकेले। हम कहाँ जाई पानी वानी दे आई। अब बड़की जीजी जी तो हइये नहीं है घर ही। का रे छोटकी, ले तो जाना थी, कहाँ गवाए हैं कुल मिले? अरे हाँ नानी, अम्मा पहले पानी पिया, तब वही लागे बताई। हाँ ला बहिनी ला पानी पी, बड़ी जोर हमरे पियासी लागी बाटे, पियासी के मारे इहे जान लिया जीव जात बाय जीव। हाँ, और बतावा काकी, दर्शन वर्शन बढ़िया कइली हो? हाँ, ज्यादा भीड़ भाड़ तो ना रही अयोध्या में? दर्शन वर्शन तो हम कुल करबै करब, भीड़ उड़ इतना नाहीं रही। मुला पहिले ई बता चटकिलिया, हमरे कुल घरे कहाँ गवा है? अक्का मिला पता नाहीं ना। अरे काकी, अब हमें कहाँ पता कहाँ गवा है सब, कहाँ नाहीं। बड़की जीजी ना हमसे बोलाई, ना ललका बोलाई, ना दखिनहा बोलाई। अब हमसे अब बताए होते तो जनबो करित। अब ऐसे हम का जानब कहाँ गई कहाँ नाई। अरे घरा से बहरवा निखरा होइहैं, कुल मिला जात रहा होइहैं। लुप झुप तो देखे न होबू। अरे हाँ काकी, देखे हुए आपन जान बाटे। जात रहे हैं तीनों जने वही भैया और बड़की जीजी, ललका, दखिनहा, सजने तैयार होइहैं गए भी न खवाई। हमारी जान खाना पीना नाई बनाए रहे सब जने, बस वही जान बा चाय नाश्ता करके अभी ना खवाई निकाल लिए सब जने। अब कहाँ गवा है, एका नाई बताई नी। अरे काकी, हमसे केउ कुछो नाई बताए बाय जाए, मुला जान बाय उड़त उड़त हमहू सुने हई। का सुने हई, का? अरे काकी, जान बाटे जानम, जात रही बड़की जीजी त वही सुखवा के मेहरारुआ से आपन कहत रही, जान बा हमरे गोरुआ भैंसियन का कोयर ओयर खवावा की पानी वानी पियाई दी, अगर हमरे सब टाइम से न लौटा बताओ। आ जान बाटे उहे त सुखवा के मेहरारुआ कहिस आपन कहाँ जाती है दीदी, त कहत रही हमरे सब जाती है वाटर पार्क है, जानू जानू अम्मा, जौन वाटर पार्क हुआ था, वहीं गए हैं घूमे सब जनी। कौन वाटर पार्क रे? अरे काकी, उहे जौने में मोबाइलिया में देखे होबू पिक्चरिया में, जौन बाटे पनिया भरा रहा था ऐसे, जौन बा वही में कच्छा पहिरी पहिरी सब नहात है, बिटिया नहीं है बेटा हनवाई। हाँ? का रे चटकीलिया? अरे हाँ काकी, हाँ। अरे देखे ना यहाँ पिक्चरवा में, मने ऐसे बना रहा था ताल किनारे, अब बढ़िया पानी भरा रहा था, एकदम साफ सुथरा, बढ़िया चमकत है पनिया, गंधारा नहीं रहा था। अपन वही मर्दवे मनसेधुए सब नहात ही, मने मर्दवे मनसेधुए मेहरारुआ सब नहात है, बिटिहनी बेटहना। वह जीजी, जाने, जीजी जी वहीं गए हैं घूमे, वहीं नहाए गए हैं, नहाए। अपने कानापुर में बना बाटे खूब बड़ा के, वहीं में गवा यहाँ सब जने नहाए घूमे टहरे जाने। अरे मोरी मैया रे मैया, हम कही तो नानी लोग के, नाना लोग के नहाए के बाद तो घरे नहाए लिहे होते। कि हियाँ घरा के नलकवा बरी गवा बाटे, नदियावा सुखाई गई बाय, मड़हवा झुराई गवा बाटे, हैं? गवा यहाँ हुआ कानापुर नहाए नानी नाना लोग गई, हैं? अरे काकी, नहाए न नहाए गवा यहाँ, अपन घूमे टहरे गवा यहाँ। ए, छोड़ा भागावा का तू ना समझबू काकी, हैं? पता बहनी ये सब बूढ़ पुरानिया मनई, ये सब का जाने वाटर पार्क है, स्विमिंग पूल है। जानी थी, जानी थी, हम कुल जानी थी। हमारी नानी नाना तो अब्बे बताई थी उनके सब काई। हाँ, हम गए अयोध्या नहाए, तो अपने नहु सब अपने अपने मेहरारू का लइके गए हैं, वो स्विमिंग पूल में नहावे, घुमावे ले गए हैं। हाँ, मैं अब्बे बताई थी हम। आज भद्दरा उतार लिए कुल घर ही गए। अच्छा ठीक है बाय काकी, हम चलते घास जाई काटी लाई थोड़ा के। हाँ, जा बहिनी, ले लिया अपन लोटवा, जा। चला बहिनी, आग तो लगाई दे है, अब बस हमका तमाशा देखे के बाय। हाँ, मोटका अटका गई है घूमे, मजा कई के आवे, अब्बे बुढ़िया मजा निखारे। हाँ, तो मजा आई, मजा। अरे मोरी मैया रे मैया, बूढ़ा तो अपने सबसे पहला आए के पहुंची हैं। अब का होए रे ललकी? अब हम का बताई दीदी, हमार खुदे चुरकी सोटा भई बा, हमार कौनो दिमाग नाई काम करता बाटे। एक मारा कहत रहो बड़की दीदी, चला हाली, चला हाली। मुला दीदी तोही नाई निखारत रही, कहत रहो रुका एक डुब्बी और मार ली, एक डुब्बी और मार ली। हाँ? अच्छा तो पाई मारे रहा ललका, नहीं तो जनवाई दिया तू। आवा, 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 तोहरन सबका इंतजार ही करत है हम कब से। अरे अम्मा कब आयु तू? हमका होई गवा 1 घंटा, आई के कब से यही खटिया बैठी है। पहिले नंबर ई बतावा, कुल घरे कहाँ गवा रहे, आय? घरे में ताला लगाई के, बिना हमरे परमिशन के, आय? अरे अम्मा का बताई, दखिनाही के अम्मा बहुत जोर बीमार रही, सीरियस रही जान बाटे, इमरजेंसी में भर्ती रही जानी अम्मा, तबीयत बहुत खराब होई गई रही उनका, एकदम बचे के चांस नाई रहा, तो अपन हमरे सब चला गए वहीं का देखे। अब वही की है अस्पताल से जान बाटे आवत है सब जने। हाँ अम्मा, हाँ, बहुत जोर सीरियस रही ही। अजान बाटे कौनो पता नाहीं रहा, बचे कि ना बचे। यही के मारे हमरे सब जने कहन चला देखि आवा जाए सब जने। अरे वाह, बड़ा बढ़िया जुगाड़ बताया हो भैया। हाँ मोटका, हमका तो उल्लू समझे है, हमका पाठ पढ़ावत है। अरे सास भी कभी बहू थी, एका सुने आ कि नाहीं? हमका जवन तू चबैना पढ़ावत है ना, हम सब पढ़ ले है, सीख ले है। अरे फुरै अम्मा, बड़की जीजी फुरै कहती हैं, हमरे सब झूठ थोड़ा बोलत है। हमारी अम्मा बहुत जोर बीमार रही है, जान जाए अम्मा, जैसे ना हम सुने, रौना पिटना मचाई दी हम एकदम, इहे जान दिया हमार जरा निखर जाता रहा। तो जान बाटे सब जने कहीं चला देखी आवा जाए सब जने। तो गए हम अपन अस्पताल में, अपने अम्मा से मिले हो, जान बाटे अब भले हैं, कौनो दिक्कत ही नहीं ना, खतरा से बाहर ही हैं। तो नहीं तो हम रुकी तो आज अस्पताल में, अम्मा कहीं जाए, अब जब तबीयत ठीक ही बाटे, कौनो परेशानी ना ना, तो जा घरे सब जने। तो इहे लागे हमारे सब आवा जाता बाय। हाँ अम्मा, सही बात है। अच्छा, अच्छा, बड़ा बढ़िया पाठ पढ़ावती है घुंघटा, हाँ? हैं? सब जने अस्पताल गवा रहे, तोहार माई सीरियस ही रही, त ई बतावा, के गवा रहा यार? स्विमिंग पूल मा के गवा रहा नहाए। अरे मोरे बाप रे बाप। अम्मा कैसे जान गई कुल बतिया? अरे अम्मा के कहत रहा, हमरे सब स्विमिंग पूल मा गवा रहे नहाए। स्विमिंग पूल उल हम जानबे नहीं करित, हमरे सब का हुआ था का नहीं। हाँ अम्मा, हमरे सब तो अस्पताल से आवा जात बा, दखिनही के अम्मा का देखि के। अरे नानी, हमका सिखावा ना। अबहीं जान बाई, सोझे सोझे झूठ पकड़ा गा बाई, और तौने तोहरे सब अबहीं झूठ बोले जात है, झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। हमका चूतिया समझे यहाँ। अरे सही कहत है अम्मा, हमरे सब गवा रहा घूमे। जान बाटे, तो चली गऊ अयोध्या, तो सब जनी कहिया से आपन कहती हैं कि यही घरहिन मा रही थी, घरहिन मा रही थी, कहूँ केहू लेके जात नाहीं घुमावे। तो हमहिन प्लानवा बनायन है, हमहिन गड़िया वड़िया बुक करेन है, हमहिन कहेन चला चली तोरे सबका घुमाए टहराई लाई। हाँ, हाँ, मेहरारू का लइ जाए के घुमावा, इहे तो बड़ा नीक काम ही हुए। बिहान का नहीं मेहरारू अपने अपने मन का होई जाए, खपड़ी चढ़ के नाचे लागे, तब समझ में आए। अरे नाही अम्मा, यह कुल कुछ ना हुआ है। हमरे सब कवन बात तहार मानी थी ना अम्मा, बतावा, तू ही बतावा। आखिर हमरे सब ही घर में रही थी रोज दिन भर, कहूँ न बजारे जाई, न कहूँ जाई। तो बता अम्मा, हमरे सबके मना ना उबियात है, हमरे सबके जियरा ना उबियात है अम्मा। तब वह चला गवा कि घूम टहरी आवा गा, अपन दिने भरे तब भाग आवा गा अम्मा। हाँ, और का अम्मा, जौन गलती भई तौन माफ करा, अब बिना तुमसे पूछे हमरे सब कहूँ जावा ना जाई। हाँ अम्मा, हाँ, बिना तुमसे पूछे पछोरे हमरे सब कहूँ ना जावा जाए आज के बाद। जौन गलती भई तौन माफ कर दिया अम्मा। अच्छा चला ठीक है बा, अब जा खाना पीना बनावा, लेके आवा, भूख लागी बा बड़ी जोर। हाली से बनावा दाली भात, खावा जाए सब जने। हाँ अम्मा, बा फटाफट बनाए के लाई थी दाल भात चोखा, हाँ। भुखिया हमरे सबके लाग बा अम्मा। चला बड़की दीदी चला, चले हाली हाली बनाए लिया जाए खाना। दाल भात तो होई गवा, इहे चोखवा छौंक दी, फिर चला खावा जाए सब जने। अरे बड़की दीदी, हमरे यही नहीं समझ में आवत बा, बुढ़िया कैसे जान के जिज्जी कि अपने सब जन बाटे स्विमिंग पूल में नहाई गवा रहा। हाँ बड़की दीदी, उहे हमहू कंफ्यूज है, बुढ़िया कैसे जान गए वाटर पार्कवा के बारे में, हैं? अरे बहिनी, जनबे करत ही एक ठो चुगलखोरी बाटे अपने पड़ोस में, उहे बताए हुए, अरे कैसे जान जाइए बूढ़ा। सही कहत यहाँ बड़की दीदी, उहे चटकिलिया भतार काटी कारनामा हुए, उहे चुगली लड़ाए हुए आई के बुढ़िया से। हाँ यार का, तब तो बुढ़िया जानी गई। हाँ बड़की दीदी, फुरे दीदी, देखियो ना दीदी, जैसे अपने सब पहुँचा गवा का घर, चटकिलिया निखर के गए वहीं कहीं। हाँ, हाँ, और का, उहे चटकिलिया भतार काटी आग लगाई के गए है। बहुत डाइन मेहरारू बाय राम धे दीदी, चटकिलिया। अरे जा दिया बहिनी, ए नहीं के, वाकई वह कारनामा हुए, यार के बात बाहर करे का। चला बड़की दीदी, आज बच गवा गा, हम तो दीदी डरानी रहे वहाँ। आज बुढ़िया कवन तमाशा करे, मुला दीदी बच गवा गा, का जानी कहाँ से बुढ़िया मान गई। अरे बूढ़ा अयोध्या दर्शन कई के आए रही भगवान जी के, जानिया उनका दिमकवा तिनची ठंडा रहा, तब मानी गई, नहीं तो अब देखा कवन ड्रामा हुआ था। सही कहती है बड़की जीजी।